खेते में आवत है। और तुमको हम आज मारब। देख, आ देख, आ देख। आज घास वास ना आए अम्मा? नाहीं, आज हमार तबीयत यह खराब, करिया वो पेट बहुत पिरात है, गोड़ ओड़। चली जाओ अपने अलुइया खेतवा मा। हाँ। वही मा बथुई उथुई, वही मा देखू मटर पाक गया है। हाँ। वो उचार पचार ला, वो होइ जाए हरियर। चला ठीक है, फिर जात ही हाँ खेतवा। जा ला, जा ले। ठीक है। चली अम्मा घास का कहत ही कर दे हैं लावे का है। I'm going. कहाँ? I'm going अरहरिया मा घास छुअले। I'm going अरहरिया मा। I'm going अरहरिया मा घास छुअले। ढेर दिन होइ गया था मनोज भाई खेते घूमे। हाँ, हाँ, हाँ। कस हो? हाँ भैया। ई के के मेहरारू है यार, जाती है यार। अरे छोड़ा तोहका, ई सब बहुत आवत, के के मेहरारू, ये सब देखबे तू मेहरारू रह। आवा चला बतला लेबा जा थोड़ के यार। चला फिर से कहा तहा चलता ही हम लोग। आवा। बहुत बथुई है, पता नहीं अम्मी हमरे का उचार के लइके जात ही। इतना घास यह पूछा न, कुछ समझिन में नहीं आवत है। आवा यार, वाह, वाह बाटी। का बात? वाह भौजी। यार, ठीक भाई, चला यार, छोड़ा। नाही यार, चलते ना, आवा, नहीं, बताई यार। जानता है। छोड़ा रहे दे यार, चलते हैं। आवते नहीं, कान काट रहा था। यार, आवा यार। जानता है? आवा। बबुआ वाला वहीं कुछ ना हो, काहे डरात है तू? अरे वहीं बुला, बुला ली हैं। भौजी, ए भौजी। का बाटे? अरे मूरी उरी है का? एमे तो का मूरी का तो देखाता है। अरे हम सोचे बोए होत दे काटे हो तो। मूरी होत ते देख न तो का। और कहाँ से आए बाटे, के है तू? अरे ई गौनक तो ही, जंतु ना का हमका? अरे हम तो का ना चिन्हित। देखा काटी हो दे दिया। चला छोड़ा यार। मूरी नहीं बा एमा। का डरात है यार, रुक रहा। भौजी, देखा हो दे दिया मुरिया। जा नहीं, अपने घरे में बताऊ देबे। का जानी कहाँ से आया, हम चिन्हत उन्हत नाही, ठीक है कि नहीं? बताए देई हैं तो वहीं आ जाई हैं घर वाले इनके तोड़ के, वहीं हमको तो जैसे पुरान खैंची तोड़ी हैं। तू यार बहुत, है, चला चली। बहुत डरपोकना है यार तू। हम बाटे न कुछ न होए। यहाँ। भौजी, हे भौजी। का बाटे? कहा थे रोज आओ खेतवा में? आई कि नहीं आई, तोसे कौन मतलब है? अरे मतलब का रहन, मतलब तो बहुत है, लेकिन अब का बताई, रोज आवत हूँ। काहे का, कौन कमवा बा, बतावा? भौजी मोबाइल वोबाइल चलावत हो, नंबरवा दे दे हो तो। नंबरवा हमारे नहीं बाटे, हम मोबाइल उबाइल ना चलाइत। हाँ। आ चलउबो कब, तोका का करे हम नंबर देबे? ए, हमका दे दे, जौन इनका ना देत हो तो। तोका हम चिन्हबे ना करी तो नंबर कहाँ दे देई? अरे, यही गौने तो ही, हम तो राम खिलावन के लड़किया ही। हम जानी तोरी नाही, ठीक है कि नाही? खूबसूरत ही है। हाँ, गड़बड़ा। नंबरो दे दो। जाना तो भाई अपने अम्मी जाती बताउबो करब अपने बाबू घरे से। का जानी कहाँ से आया है? हाँ, तो है, लागत है नहीं। दाई दिया का करबू? जाता ना है तो भाई हम बताए देब फिर। होई ना, चली फिर। पता नहीं कहाँ से आया है, नंबर मांगत है। चला, चला भाई, नहीं बबुआ देखत है, कैसे बोलत नहीं है। पता नहीं के यहीं आया है, दुनिया भर एक बकवाई करता है, का जानी का का पूछत है, नंबर संबर मांगत है। चली तो अपने अम्मी से बताई थी, पता नहीं के यहीं। जात ही भैया, अब घरे हम उचारब ना, हमरे डर लागत है। ए अम्मी। का बा? हम कोर और उतारे न जाबा अब। काहे के, का भवा? पता नहीं दू जने के यही का कहत ही, आए गए दुनिया भर के बकताई करत रहे न, कहत कतौ मूरी दे दे। और कतो नंबर मांगत रहेन मोबाइल। के है नो? पता नहीं के यही, हम चीन्हित उन्हित नाही, हमरे बहुत डर लागत है, हम जाबो अब ना आज के बाद खेते। एक दिन हम खेते ना गए, दुनिया के लुंगाड़ा खेते में घूमत रहत हैं। का करी अम्मी, हमरे बहुत डर लागत रही। चीन्हू ना उनका? नाही, चीन्हे नाही हम। नंबर मांगत रहने? हाँ, नंबर मांगत रहने। एक दिन खेते न जा, दुनिया के लुंगाड़ा घूमत रहत हैं, पठाए दो कतवा। का भा अम्मी? अरे खेते गई कोयरे का। हाँ। अब काल निकहन घूमत रहन, उनसे नंबर वंबर मार मांगत रहन है। के का इतनी हिम्मत होइ गया? अब का जाने, दुनिया के लुंगाड़ा लफड़ घूमत रहा होइए। जा देखत के एहन घूमत हा। रुक जा, बताइत का। आज इनके का था तो। हे, हे, रुक। ई कहाँ रे, लाठी उठी लेके? आ, जनते ना का? का भा बतिया? घासी क रहे दुई जने, केहू सीटी मारत रहे, नंबर मांगत हा खेते में। अरे कौने ससुर के इतनी हिम्मत होइ गई रे? पता ना, रुक जा आज इनका। रुक पहले। का बा? अबहीं तो उनका देखेउ ना न तू अपनी आँखी से। तू ही यहाँ खेतवा में बे। अरे खेतवा में होइहैं, लेकिन तू कह देबे कि जो वो कह देन कि हम ना रहे तो का करबे? कौनो सबूत है तोरे पास? रहा दे तू, शांति बैठा। फालतू गरम खून में इतना ज्यादा जोशाए के ना चाहिए। हम उनका अपने हिसाब से उनका हम समझाउब। का समझा? अपने हिसाब से। ले जा धरा का लाठी फाटी। ले जौन अटे बुगंधर चला हाँ। के ससुरिया आ गया? बाबू। हाँ। काहे बिना रोक दे, वहीं जा देता ते का हाथ गोड़ इनका समकियाइन दीता। अरे ठीक आ, हम बात तोहार मानत ही, लेकिन अबहीं पहली बात हम अपनी आँखी से देखे ना ना, और ऊ कह दिस कि हम जौन ना रहे तो का करबे? हाँ, सही है। अब चला कि तो दुलहिन बलहिन यहाँ उनका गली गली चिन्हावा कि ये रहन कि वो रहन, और ना वही मौके पे मिले तो? तो कैसे होए फिर ऐसे? होए, घबरा जिन। होए, सब होए, ओका हमका कैसे करे क्या, ओका हम जानी था। तो ओका सब करे के ना, ना, देख लिया हूँ, यहीं कचरा बेन का। और मारत मारत ना, इनका देखा हम, अब छोड़ देंगे जिंदगी भरे अपने आल औलाद के बता देंगे कि केहू के जौन अटे, बिटिया पतोहू के जौन अटे फालतू आगे पीछे घूमे के ना चाहिए। चला ठीक है। हाँ, समझा? ये सारे इनके मन बढ़ हो जाता है इतना जौन अटे दुनिया के छिछोरा घूमत है ना, इनके हम छिछोरापन देखा हम कैसे गायब ये गाँव खोई है और कहाँ बाहर से का हुआ इहे जौन अटे इलाहाबाद से अहे नहीं कहे। इतना बाटे। हिम्मत है, नंबर मांगत है। नंबर मांगत रहा? और का, बतावत तिहे रही। रह दे, अब उनका हम नंबर देब कैसे? उनकी समझ में आ जाए। तो उचारी उचारी ना आए? चली आई, ढेर कहत यहाँ लागत यह है। चलो ठीक है, रह दे, हम उनका अपने तरीके से समझाउब, घबरा जिन। का बात है, कहता तू? के आ यार, आ चल देख रे। हाँ यार। बड़ा लपकउआ चपकउआ पहिने है यार। चल, चल, चल। जियरा एकदम पानी होइ गया यार, गदगद। चल, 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 कहाँ? केकरे घरे गया यार ई? पता नहीं यार, चला देखी तो। बड़ी लंबी है यार। रहे दे यार, छोड़ा। चलता है यार, चला। नहीं, आ तो बताए कुछ ना होए। जबरदस्ती गजब बा यार। आ, वाह, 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 आ, एक नंबर। चला यार भैया। चुप रहो, रात का है यार। और भौजी नमस्ते। नमस्ते। भौजी तोरे वजिया में का होइ गया है? चली गए रहे नैहरे, हमरे भौजी के बेटवा भरा है, 8-10 दिन को सोहर गावत रहे। अच्छा, उहे आ, हमार गटई पर गए। अच्छा भौजी, जौन एक जनी आवत रही तोरे पातर पातर रही, ओए काहे ना आया है, कहाँ है? हमार देवरान यहीं ओए। देवरान यहीं? हाँ। अच्छा। काहे का? कुछ नहीं, बस ऐसे पूछत ही, जौन अटे आवत रही कोर उचारे। तो तू सब हियाँ खेतवा में का करते, सब आवत ही तो? बस ऐसे घूमत टहरत चला आवत, बोलत बतलात गाँव कहीं। रुकते हैं यार, काहे डरात है यार? गाँव भैया। नाही बाबू, हमरे कहे यहाँ बाजार चला जाए, सब्जी लावे, हम चलत ही फिर। अरे बैठा आवा। नाही, बतला तू। अरे औते नाही। नाही, बतला। तू हमेशा डराते रहत है यार, कान गए क्या? अरे वो डरपोक कहाँ, तू शेर तो वहाँ, तू तो बैठा है। आए और का, और का हाल चाल है? बड़ी लंबी चौड़ी है शरीर, ये कैसे बनाए है भौजी? अरे तो खाई तो पी तो तोहरी ना जोन ऐसे ननुए जुरान नहीं, बता, बता। भौजी कहता है, शकल ये दिखा दे तू। बोला जिन, शकल देखबे तो भाई जो नटे। कुछ न होई, जान ले एकदम। हम कहत ही तू गिर परबे। गिर नहीं, बताओ, वो दिखा दे भौजी एकदम। चुप रहा, कहत ही, बोला जिन भाई। जा नहीं भाई, केउ देख लिए तो काउ कहे? केउ कुछ न कहे भौजी, देखाऊ तू नहीं, तू परेशान है, इतना परेशान है, देखत गया, दिल हमार मचलत है देखे खातिर। कहत ही अबहीं केहू आ जाए। केहू ना आए, केहू ना आए, हम देखत है, केहू ना आए, होता है, दिखा देते है के। अरे अबहीं दुनिया के मनई घूमत आ, का कहिए केहू, तोहर सब एक आदत खराब है, केहू बिटिया पतोह खेते बारी रहा, तू देता रह प्या। का तो कुछ ना होए, कहत ही भौजी दिखाई दे तू, नहीं एकदम जिन फिदा होइ जाए, जान ला दिखाई दे एकदम बस। फिदा नहीं, अबहीं तू एकदम बेकार होइ जाबे, कहत ही। दिखा दे भौजी एक बार। दिखा दे। दिखाई दे एकदम। कहाँ जी? कहीं दिखा दे तो भाई। दिखा दे भौजी। कहाँ कहीं? अच्छा ले देखा फिर। का रे? का रे? इहाँ बिटिया पतोह आवे, त खेते में आवत है। आय? खेते में आवत है। और तोहका हम चाट के मारब। देख, आ देख, आ देख, आ देख, देख, एमी देख, देख हमका। शकल देखत रहू। अबे तक तोहका हम का रे? गलती होइ गई? पतोह हमार गई, ओका मोबाइल नंबर मांगत रहत है? नहीं। मोबाइल नंबर लेबे? मोबाइल नंबर लेबे? हाँ? तो चल। अरे? नहीं, गलती होई। गलती होई। ये सिखत है? के के बेटवा है रे? राम खिलावन के। राम खिलावन का वंश? राम खिलावन का वंश? यस काका, तू है? नहीं, तो कहिया मेहरारू आए बा। मेहरारू आ काका आया है। तू ही एक साथे घूमत रहत है ना? नहीं काका, हम इनकरे साथे कबो ना आई तो मिल गए, कहन बस चला चला सथवे चलते खेते घूमे, तो हमहू चला आए। बाकी और हम या कान पकड़त है, इस काम तोहरो घरे हम चल के जौन ते नहीं काका, बताया ना, बताया ना, कान पकड़त ही, अब ना हुए, उनके साथे ना घूमब। वो तो अब माइक माथ छुई ले हुई है, जौन हुमकान हुमके यही ना, उनके आज हड्डी पिराए 10 दिन पुरवैया चले तो। ठीक है काका, मगर अब ना हुए, अब उनके साथे घूमबे न करब हम। बतावा ले राम के मर्जी कहो, केहू बिटिया पतोह खेते बारी आवे ते सबे आवे टिटकोरी मारे, हाँ। मोबाइल नंबर मांगत हाँ। अरे ससुर के नाती, जौन मोबाइल मांगत रहन काका, हम ना मांगत रहे, वही नंबर मांगत रहे। तो तुहू तो रहा सथवा। अरे अब साथे चला है काका, बाकी और हम नंबर, हमको तो चला गए फिर ये बिना, हम कहे जात ही बाबू हमरे बाजार, कहेन तो बैठा, मगर हम कहे नहीं, हम जात ही। आज के बाद अगर खेते बारी कान पकड़त ही काका, अब हम ना हुए। ना तो हम तोहरे घरे आउब। नाही, घरे जिन बताया काका, अब हम इस काम ना करब। ई लागे भाग जा सेमारी से। हाँ, जा। जल्दी से निकला। सेमारी में आए आए सबे नौटंकी करते न, अबे हमका ना जानते न। मारब हम जौन ते एक एक जने के नस ढील कइ देब हम, बहुत ऐसा बछेड़ी देखे ही।